हाँ, बाबू। तो सारे नहीं सुबियाई, सारे कुल सारे बहाए रहबे, वैसे तई, वैसे तोर महतारी। हेलो गूगल, हमरे पति सुधारे बताओ, तरीका बताओ। आपको हमारे चैनल में आने के लिए लाइक और सब्सक्राइब करें। के लिए इस ऐप को डाउनलोड करें और 300 रुपये आपको पे करना पड़ेगा। ठीक है, ठीक है, हम तुरंत ही डाउनलोड करते हैं। तो इसके लिए डॉट डॉट पर क्लिक करें। हाँ, कहीं, कहीं डाउनलोड। जजमानी, जजमानी करा दिन रात कमाई, कुछ होए वाला ना है। कमात ही, यहाँ कमात ही, यहाँ चला जात, यहाँ कमात ही, यहाँ चला जात बाटे। हुआँ बैठा दिन दुकानी पे मनई वहाँ बैठे हैं, खाए के पौते ही नहीं है। जा खा तब जा। मोबाइल पाई गऊ, मोबाइल पाई गऊ, तू ही मोबाइल में खोजत रहा। तोहरे कुछ समझ में ना आवत, पैसा कहाँ से आवत, कहाँ से आई। बस वही मोबाइल में पैसा खर्चा करत रहा। चली जा, हमका खाना लेके आवा। का लखत हू, जा तू कहे नाई। हे देखा, हम बैठा जिन, हमहू बैठी नाई सारा दिन, काम ही अरे जा तू खाना लेके आओ, तू, मैं दुकान जजमान बैठा के, मैं जजमान के क्या दुकान में बैठा जाई। जाई वो हमका, खाना लेके आवा, खाई। खाना मिल जाता है, खाई चला जाई। हुआँ बैठा के दुकानी घुमा नहीं। का करता है, खाना ले आओ। आवाज चिल्लाता है, नटाई खा। खाना लेके आओ तू। देर होत बाटे, हुआँ मनई बैठे हैं, चार ठे खाई ले, ताली जाई। बजियो खा दिए। ए, खाना हमला ले जाओ, बकानी का करत बा। अरे शर्मा काका, जय राम। जय राम, जय राम भैया। अरे हमार जल्दी दाढ़ी बनाई देता, हम जाते हैं सड़ुआने। सड़ुआने जाता है भैया, हमारे पास समय नहीं है, हम खाना खा रहे हैं। अरे ना मोर काका, खाना खाई है, 10 मिनट बाद मार बनाई दे, हम जौन के सड़ुआने जाते बहुत ज्यादा जान ला खाए, बहुत डिस्टर्ब रही हम जान ला। देखा मुँह मनई जात वाले पहले जजमानी करे, बोले मजाक मनई परेशान कर दिया। अरे काका, बस 2 मिनट लागे, जो सड़ुआने जाएगा, मारा जो, मारा जो, मारा सट मारा जो, पे कहा काम खत्म। तब एक राजू का बता तू तो यार दुकानी बनाई जाए, तो दुकानी बनाई जा रहे हैं। का है दुकानी बंद बा दुकान? हाँ, तो दुकानी बंद बा, थोड़ी देर वेट कर लिया होता तब कोई सकत रहा। अरे राजू काका, हमका सड़ुआने जाए बा, हमार बनवा जल्दी जो ना ठीक। अरे तुम्हारे जान पेट में चूहा लोटत बा भैया। चला हम नाश्ता कराई दे दुकान में अपना तो का। अच्छा रुका। हाँ। बेटा उन्हें बुलाई। अरे सुशील बेटवा, चला गया ससुरवा बोलत रही। का बाबू, का है? सारे मार छुरवा उरवा लेता है, वही धरे भैया, धरे रहे। अब है। कैसे वाला ये? कुर्सी उर्सी लेता बेटवा। ठीक है, ठीक है, लेके आवत है। हम आओ। हम कब बैठा, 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 बैठा। हाँ, जल्दी से बनवा। नहीं, हे खटिया बाटे, ही खटिया बहुत बैठ जाता है, तुरंत बनाई। चलो, चलो, चलो। ये बैठा है, आदमी का हुआ चला गया, खाना लाका तो इनको पुरान के घरे कान नहीं जाए, बोला ले। सही बैठा, बैठा। ए, सरवा कनी कहाँ कुर्सी ले चला जाता है? आवा तही तुको जवान है, परेशान कर रहा था, है ना ला? एक ही क्रीम ये का होई रे? हाँ? एक ही क्रीम ये। कौन से? ये में एक क्रीम और रही। भाई, कुल काम है। ये हम अपने परिवार से कहीं भी आए। हमारे मारे दिमाग चाट ली है। बस भैया, 2 मिनट लागे। खानवा खाबा कि ना खाबा? अब का बनाई तो तोहार माटी पड़ जाता है, गोदर साफ पड़ जाता है। परिवार से जाए, तो सब चला जाता है, घर में उबे नहीं करता है। अरे पनिया लेता आओ। अरे बेटनी बे, तू हमार दाढ़ी बनावे में बार लगाए हा, तो विवाह ले। अरे चेहरिया तो सूरज आवत, वो रोशनी आवत रहती है, बैठ गया तो ज्यादा ठीक रहा। देखात ना है ना, जब ले काट को बाहर ले जा तू, ए, बैठा। आप बढ़िया से बनवा। अरे तुरंत बनाऊ। हाँ, ये तो जा। भैया तो ब्रश और सब दुकानिए धई दी नहीं, ये ब्रश बा। जवन बा, उहे से बा। अरे, एमा क्रीमियो तो ना आइबे। भैया, ब्रश व्रश यहाँ कुछ बा ना ही जाइबे। अरे, देव राजू, यहीं तरह से लगाई दे, राजू, फट आए राजू, नहीं, तोहरे पास कुछ ब्रश या क्रीम या कुछ रहा था कि यही ऐसी झूठे दिखावता, खरबोटा था ऐसे? अरे, सुशील बेटवा, अरे, राजू भाई, बेलनवा लेता हो तो? आज का दिन है। बेलनवा? का हुआ? हाँ? अरे, बेलनवा हिम्मत निकाला, बोल से ऊपर के। क्रीम नहीं, का बेटवा? एक काम करा तू, काका, काका। हाँ। क्रीम उरीम कुछ नहीं लगाओ तू, वैसे नहीं हमार खेल दे भाई। वैसे? हाँ, वैसे खेल दे, हम जाई जल्दी। जब हम नहीं करे ससुरवा तब ना। अरे क्रीमिया निकाल ले भाई। हाँ, बाबू। तो सारे नहीं सुबियाई। सारे कुल सारे बहाए रहबे, वैसे तई, वैसे तोर महतारी। ई बतावा, हमका बोला सिर्फ पिटाई भरे के रहत का? राजू, हमका ये मारे परिवार से हमका ही उबियाई। ए, ना, ना। हमका जिए खाई न दई है। ये जान शर्मा काका, हमरा गुस्सा लगा। अरे यार, बैठा, 2 मिनट बैठा। अरे राजू, तोहरी ना ढेर शर्मा देखे ही। घंटा में बैठा है, बतावा, हम अब तक आधे रास्ता पहुंच गए, सड़ुआने ने चाय जो होई। तुरंत, राजू तुरंत, नहीं, का, तुरंत, का, तुरंत। लाओ, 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 भाई, पानी लाओ, भाई, तुरंत, तुरंत बनाओ, तुरंत। बाय बाय, टाटा, गुड बाय। जैसे कही वैसे मुड़ी करे रहा बस। अरे बढ़िया जौन अटे तू कवन ब्लेड है, जान ला हमार तो एकदम जौन कल्ला लागत। अरे रह जा, एक ओरिया कह के, एक ओरिया कह देते घबरा दिन। ठीक है? भैया बस 2 मिनट बैठे, ओकरे बाद हो जाए, एक ओरिया सर बस, बस छोड़ दे भाई, रह जा घबरा 2 मिनट। ए, सुन ना, कहा कि ना? का हुआ? खाना खाना कि ना, तू काहे अपने बेटा ने मारे? बेटवा का? हाँ। ओए ससुर, वैसे बड़बड़ जाओ, तुम तोसे परेशान होती। अरे जजमान बैठा बात है। भ्रष्ट हो गई है एकदम। हाँ, हमार भ्रष्ट हो गया, तोहरे सही बा। जब देखो तो अरे जाई, मनई सामने कटावक ना करा। ए कर्मा काका। अरे भैया, तू जने जा, हाँ, खेतों में मारपीट कर, तब दाढ़ी बार बने, हम जाते बनवाए ले। अरे यार, बैठा यार, बैठा। अरे ढेर देखे रहो। अरे यार, बैठा यार, कुछ यार, कन कन के यार, भैया बिगड़ जाता है। भगवान, हमको का बताई, ऐसा तो नाव से तो हम उड़ियाई जब आखी, कहो एक दाढ़ी बार का बाबा, का बताई, हम तो ऐसा तो नाव से गए उबियाई, दाढ़ी बार का बनवावे, एनसी जान लग मारे, हमार जान भी वाइल है, हाँ, हमका तो लागत बा चला जाए, हम कतौ से मुंह उन्ह बांध ले। एक दुरिया के दहिजरक नाती हमरे दुआरे आवे के रहत है दाढ़ी मोछ बनवा। कौनो काम न रहे, हमरे दुआरे यहीं दाढ़ी मोछ बनवा। अच्छा, ई बताओ पहले, नाऊ काका कहाँ गए? ओ तो गए दुकान पे। अरे, का बताई, एका नउआ सारे काहे हमका फंसाई दिहे, जवन ते काहे आधा बनाई के हमार दाढ़ी बार, आधा एक नया चला के दुकान पे, हम का बताई अब। हाँ, जाओ। बतावा, अब हमर जवन ते काहे चला गए दुकानी पे, अब ये खेलकर मेहरारू बा, ऊ जवन ते काहे कच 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 लागल, ये हमर ये घरवा नाऊ पाऊ बाटे, ओ मोर हमरे साढ़ू जवन ते काहे परेशान करे हैं, हमर इनकर में दूर परानी से हमार आधी दाढ़ी तो सरवक नाई बनवत रहा, कहाँ हम कहते कहाँ जो जिन बनाए होत का आधा चला गा, अजुआई गे। के बाद ना घंटी बजा देना।